से बोली, ए सैया लाली ना ले अइला, काने हमर बा छूछे असही बाली ना ले अइला। बड़हन कहनी पाउडर तो एके बितवा लैला ना, बान्हे खातिर जुरवा एको फितवा लैला ना। राजा नथुनिया लैला ना, मांग टिकवो लैला ना। बाड़े पाँचवा के फेल तुहके पास चाही, मुँह बानरिया से बाटे तुहके खास चाही। का हो तोहरो के मेहरी झक्कास चाही, अब यनहु के मेहरी झक्कास चाही। जाने भगवान ऐसन ऐसन गाना चल गया है ना कि गावे लाज लागत है दादा। केतनो देखिला लइका, नजरों से हमरे उतर जाला। बनवारी के मैसेज आवे तो दिलवा के धड़कन बढ़ जाला। जब जान के मैसेज आवे तो दिलवा के धड़कन बढ़ जाला। जाने भगवान भैया बाबू लोग कहे के नाई चाही, जब हमरे जिनके बप्पा का मैसेज है, हाँ, आ वीडियो कॉल आ फोन आवत त जाने भगवान हमरे दिल के धड़कनवा रफ्तारवा बढ़ जाता दादा, धुकुर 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 धुकुर। हाँ, जाने भगवान भैया काती मजाक नाई करत है, ऐसे लागत है कि हमार दिला ना निकल के बाहरवा छटपटाई बनवारी के याद में, जाने भगवान कहत है। हाँ, बहुत हमें बनवारी हमारे झिनकू के बप्पा बहुत हमसे मोहब्बत करत हिन, वसे ज्यादा हमहू करीत है। हमके लेके चली अपना गौआ, हमके लेके चली अपना गौआ। गोरी तोहर कमर लचे कौआ, गोरी तोहर कमर लचे कौआ। अरे हे करेठऊ दहिजर के पूता, तोहरा लाज शरम नाई है दादा? हाय रे बपई बेटवा होई के ई मेर गाना गावत है। त तो अब मेहरा लागत है रे, बौरात नाई है। मने अपने बड़की मम्मी कहत बाटे, गोरी तोहर कमर लचकौआ। अरे ये मोरी मैया हो जा, हे भगवान, ई धरती फटत हम समाए जाइत यही मेरिया दादा, लेकिन ई कुल दिन ना देखे के पड़त रे बपई रे बपई। पता नहीं काहे कौन किस्म के मेर होई के बाटे दादा, जवन ना महतारी छोड़त बाटे, ना मौसी छोड़त बाटे, ना बड़की अम्मा छोड़त है रे दादा। हमार दिल के धड़कन में एकदम। देखा बड़की अम्मा, आजकल ना ई बड़की अम्मा, मौसी, महतारी है, कौनो उ नाई है, जैसे प्यार मोहब्बत होइ जा वही से ठीक है, उमर नाई देख जाता आजकल। हाँ, बुढ़ापा नाई देख जात, बस दिल दिल एक दूसरे पे टिका रहे के चाही, प्यार मोहब्बत पे, ठीक है। हाँ, तो चाहे जैसे, ठीक है बड़की अम्मा, हमारी यह मतलब है ना कि हमरे दोनों जनी ना एक दूसरे से प्यार कर लिया जाए, ठीक है। हाँ, आ जल्द से जल्द शादी कर लिया, ठीक है बड़की अम्मा। हे दहिजर के पूता निभौरा काटू, उच्छिन काटू, तुम्हें भगवान भगवती माई लूट के हर नाथ के लेके चली जाती। अरे ये मोरी मैया, जो अपने महतरिया बहिने से बियाहवा कर ले दहिजर के पुतवा छिनरवा है, अब पाव भर के हाँ भाटा ये से, कलुआ करेठऊ है, तो हमसे बियाह करबे रे, हैं? तो हमसे प्यार मोहब्बत करबा रे, ये मोरी मैया। कहूँ हमारे झिनकुआ के बापा सुन लिहैं ददाई, वो तो बौराए जइहैं, बौराए जइहैं दादा, कहिहैं बस करा। यही मोटकिया कौनो ना कौनो गलती करे हुए तब उ एस कहत बाटे। अरे दादा हो, हम तो बौराए गएन दादा, ई मेर करमवा सुन के, ई तो फिल्मिया में होत रहा दादा। अरे के रियल में करे लागी दहिजर का पुतवा रे, अब तो गाँव गाँव कुल बर्बाद हो जाई। अरे बड़की अम्मा, ई भाटा कलुआ करियठा नाई देख जात, ठीक है, बस प्यार होए चाहे प्यार। अब बड़की अम्मा, साच बताई ना, हमसे तुमसे बहुत प्यार करे थे बड़की अम्मा हो, लेकिन आज हमें मौका मिला, तू अकेले मिली हो ना बतावे के ना बड़की अम्मा। आज तो तुमसे बड़की अम्मा कह लेना, लेकिन आज के बाद बड़की अम्मा नाई कहब, ठीक है? को रसगुल्ला कहब, डार्लिंग कहब, करेजा कहब, ठीक है? हे दहिजर के पुतवा, अरे ये करठवा, जो अपने महतरिया के रसगुल्ला जाने माने जिगरा, जोन मन कहे तवन कहो, ठीक है? हाँ, हम्मे कहे कोशिश ना करना है, तोहर बत्तसी झाड़ लेब, हाँ, पकड़ के टंगरिया ना, एक ठी नीचे एक ठी ऊपर है के चीर चार देब, हाँ, दहिजर का पूत है। हाँ, जो अपना माई बहन से प्यार मोहब्बत इश्क कर, ठीक है, हमसे ना करे। हाँ, भाग, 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 दहिजर का पूता, भाग हमरे घर से। तोका किया यहाँ कहीं सावक रे निभौरा काटू। हो देखा दादा, जतना यक्का हम कुल खिलायन वलायन दादा, अरे हे हमार मैयन हो, ई कुल सुने से पहिले काहे नाई भगवान हमें उठा ले गया दादा, काहे कुल देखावत है दिन, अरे मोरी मैया, हाय रे दादा, आजकल के जमाना, अरे कलयुग चलत है दादा, कलयुग। अरे रामा हो, कुल माता बेटउए महतरियन का नाई छोड़त है, बहनियन का नाई छोड़त है, दे हमारा ददई। अरे कौनो हम खराब होए तबो हम जानत कि हाँ हमही फसावत है, लेकिन हम ठौरी गई तो ई दहिजर पुतवा केस कहत बरिया दादा। अरे बड़की अम्मा, सॉरी, सॉरी, बड़की कहब, गलती से निकल गया। ये रसगुल्ला हो, अब एक्सेप्ट कइला हमरे प्यार के, ठीक है? हाँ, हमरे प्यार के एक्सेप्ट कइला। तुहाँ घुमाइब, चाट चाउमीन ले जाइब, खियाइब होटले पर, वो शॉपिंग कराइब, ठीक है? ठीक है, हमार करेजा हो, हाँ? अपने हमरे मम्मी के पतुआ बन जा, ठीक है? हे दहिजरा पुतवा, बोला, बोला घुघटारी भतार काटी कि हे मेर तोका पालन पोषण करे बाटे, ये शिक्षा देहे बाटे भतार काटी, बोला, बोला, बोला हरजहिया का आज बताइत हवन है। हम तो नाई जाब अपने अम्मा बोलावे के, हमें तू पसंद हो, तुमसे हम बियाह करब तो करब, अगर ऐसे नाई करबू तो जबरदस्ती करब, काहे से हम तुमसे बहुत प्यार करी था, ठीक है? अरे हे दखनहिया, हे दखनहिया भतरा काटी, कहाँ है रे घुघटारी? आ लिया जा, लिया जा अपना भतरा के, मेहरवा के, छिनरवा के, आ रे भतरा काटी, आओ। हमार जीजी का चिल्लात हो दादा, का है जे इतना भयानक भयानक चिल्लात हो दादा, दौड़त आवत है, हाथ गोड़े भलका टूटे से बच गए, गिरत रहन बाहर आई के। या गोरहर का जुल्फहिया भतार काटा, तोहार नाम लेहे रहे ना, कहा कि हमारे पित को अब चढ़ाओ ना बीच में बोल के, हमार जीव जरत है दादा जीव। हाँ, कहाँ गए घुघटारी भतरा काटी, नाई आवत यहाँ? ये हमार करेजा, हमार रसगुल्ला, ई रसगुल्ला से गाल बाटे ना रस भरा भरा, तो ज्यादा चिल्लाओ ना, नाई तो कुल रसा निकल जाए तो कुल सुसुक जाओ, ठीक है? हमें बहुत ज्यादा इलाज और ख्याल रखे पड़ी तोहार। हाँ? आ, ये हमारे जिज्जी हा। अरे दादा, ये कुल कब कैसे कैली हो, हम्मा नहीं पता चला जिज्जी। आ, ये कहिया से अफेयर चलत रहा हमारे जिज्जी, बतैबू कुछ? हम बौराए गए, हमार दिमाग मौका फेल हो जात है जिज्जी। आ, कहाँ छिपाई दादा? अरे जा हमारे जिज्जी, बड़कनुम कवन कमी रहा दादा, कवन कमी रहा जिन करठ अपलो भाई के हमारे जिज्जी बतावई। ए गोरहर का, अब्बे तोहार गोराई पूरा निकाले भतरा काटे, जब तक का पूरी बात नहीं समझतू, ठीक है? हम माई नहीं के जुल्फिया उखाड़ के तुम्हें घिर्रा घिर्रा मारब, हाँ ना, चुपचाप मार के जहाँ खड़ी हो ना, खड़ी रही, हाँ। इनका मेहरी के बोलाई दी पहिले, तब बताई था। का हमार जीजी एकदम चिल्लात हो दादा, यहाँ हम तो डराए गएन, कौन ऐसन बात होइ गया कि उल्टा सीधा कह के हमें गरियावत है, बोलावत है, वहाँ जीजी का होइ गया? अरे या घुघटारा, है जौन तोहर छोटका भतरा बाटे, हाँ? ये का सहेज नाई पावत, तू अपने बस में नाई के पावत, वहाँ देख के उल्टा सीधा कहत बाटे कि हमारे मेहरारू बन जा, हम तुमसे प्यार मोहब्बत करी थे, लेकिन हम बताए नाई, आज मौका मिला था तुमसे हम बतावत हई, तुमसे हमसे शादी नाई करबू, जबरदस्ती शादी करवा भतरा काटे, हाँ? अरे अपने महतरिया बहिनी इसका दे सदिया कैले रे भतरा काटी आए, आए, ये कुछ सिखाओ अपना लड़कन बच्चन के, महतरियो नाई छोड़त हैं दादा, अरे ये हमारे ददई हो। हाँ? करे करठवा, हाँ, जल्लावा रे, ये मोरी मैया, ते ऐसे कहत है रे, बड़की जिज्जी के पटाए ले, हाय, ये राम रे राम, बड़की जिज्जी के आज के पटाए ले, बदई जे पुतवा कल के हम्मे ना पटाए ले रे, ददई बच के रहे लायक बाटे, जुग जमाना बड़ा खराब है जिज्जी, बहुत खराब है रे, ये मोरी मैया हो। करे दहिजरा पुतवा, तब उड़ाई गए रे, तब रे बड़की अम्मा नाई देखा था, तोर बड़की अम्मा हो, लाज लिहाज है तोरे पास कि नाई रे दहिजरा पुतवा, बताई, बौराई गए रे, हैं? फूलगेनवा के पीछे जाते नाई दौड़। हे मम्मी, हे तुम तो हमरा दिल के फीलिंगिया समझो ना मम्मी, हम बहुत प्यार करे थे दिल और जान से, जिगर से, सबसे बहुत ज्यादा प्यार करे थे हमसे। अब ये हम्मा धर्म पत्नी हमार होए वाली है, ठीक है ना मम्मी, हमार बियाह कराए दे मम्मी हमसे, हम बहुत प्यार मोहब्बत करे थे हमसे। करठवा दहिजरा पुतवा भूतैठवा, हाँ? तब उड़ाए गए हरिये, हाँ? का आज के बड़की अम्मा की मेरे ददाई उल्टा सीधा बोलते, कल के तो हम्मे भी बोल सकत है दहिजरा पुतवा। आजकल महतारी बहिन, बूढ़ मौसी कुछ नाई छोड़त हन रे हमार ददाई। रह जा, रह जा दहिजरा पुतवा, तोहार आज खपड़ैया ना फोड़ देन ना तो। आज समझे चली थे, तोहरे बापे के फोन मिलाई के, अब बोलवा तक तुम्हें कुटुआ दे, तोहर आशिकी दीवानगी झाड़ लिया, हाँ?